अरे हम कम न समझा, हम 6-8 होत बा कुठारे। याद न आवे गोरी रतिया में, दिन रात न आवे गोरी रतिया में, दिन आवे। और गिरधारी भैया? अरे ठीक बा यार। का हाल बा? ठीक है, तोहार का हाल? बड़ा उदास हियाँ अकेले बैठा है। अच्छा, उदास का बताई? का बा? बताओ, कोनो दिक्कत होए तो। बढ़िया मौसम है। हाँ, मौसम तो बड़ा बढ़िया है यार। मौसम बढ़िया बा। अरे एकदम कहता है कि समझ ला कि एकदम सोने पे सुहागा है। ये देखा था जब से सावन लाग मार पानी पानी भोले बाबा। हाँ। एकदम ढनगाए गया है, धान उन ऐसे हंसई लागा जैसे घूंघटे तिरे दुलहिन। अब सावन खत्म हो गया है भैया, गिरधारी मत कहा बे यार, तनी के पिए के जुगाड़। भाई बरे तो यार, कब्बे से हियाँ बैठा ही देखा दे के दिखाई। हाँ। तो व्यवस्था हो या क्या? हमहू चले हैं, अब हम सोचे का हुआ तू आ भैया मिल गया, जुगाड़ बना ले, हाँ, पैसा वैसा। हमरे यार पैसा ज्यादा ना हो यार हमरे पास। एक मिनट यार, देखी दे यार, बड़ी समस्या है। 2, 4, 6, यार, 11 रुपया बा हमरे जेब में यार। 11 रुपया बा हमरे पास यार, जौन है, कितना बा देखी। अरे, तोहरे पास तो रहा था पैसा। अरे, पैसा ज्यादा नहीं बे यार भैया, अब रक्षाबंधन रहा, सब पैसा दे दे मेहरारू के, 10 रुपया हमरे पास बा, 21 रुपया तोहरे पास है। चला, जुगाड़ होइ जाई जौन है। देखा, देखा। जेबवा पैसवा रहा न ढेर, लेकिन पैसवा और सब घरे वाले निकाल लेत ही लड़कवन आजकल ना, घरे जा लड़कवन सब पैसवा निकाल लेत ही। हला, 7 रुपया और मिला बा। कितना भवा? 21, 7, 28, 28। और का 2 रुपया बा? एक आध 2 रुपया कहाँ बा, देखी। हला, 2 रुपया और ले ले। हाँ, ठीक, होइगा। होइगा 30 रुपया। 30, अब 40 रुपया के जुगाड़ बनावा। 40 रुपया ना? हाँ, 40 कम पड़त बा दसैया। तो कैसी मांगबा यार, 40 रुपया? यहीं बैठा, जाना, केहू न केहू आई जरूर, कौनो अपने तालमेल के मनई मिल जाई, तो उसी लहाई लिहा जाई। आ देखा, बताया ना कि पिए भरे लेत ही। नाही, देखा यार, आवै। एक तू बताया कि हमका जवन है दवाई के जाए का है। ठीक। हाँ? ठीक है। एक तू बता कि हमका दवाई जाए का, तू अब आपन मजबूरी बता के मांगा। ठीक है, ठीक है, चलो, ले जाओ, रखे रहा अपन। ले, ले। हाँ। चलो, एक हम रख लेत ही, आवे दे केहू के इंतजार करा जाए, जौन है, आई जाए, आई जाए केहू, बस लहाई ले 40, हाँ? और फिर अपन लोग के पिए के जुगाड़ हो जाए, मौसम क्या बढ़िया बना है। गिरधारी भैया, हाँ। आवा चली उधर बैठा जाए, आ कौनो होइ सके मुलाकात होइन जाए। हाँ भाई, सही कहा था, आवा ओरे चली, चला। वहीं देखा कान केहू न केहू देखा। हाँ, चल, ठीक। हाँ, मिल जाए तो 30 भाई। हाँ। 40 का कम, हाँ। 40 से कम बा ना? 40 से, 40 बस का काम बा। 70 का काम है। देखा, केहू न केहू दिखाई है, लेकिन तू यही कहा कि हमका जौन है दवाई का काम बा, तो जैसी कहबा उदइन दे। हाँ, ठीक है। पहले भाई व्यवस्था हो, फिर देखा जाए बा। ठीक। जो ओकर बाद फिर देखा जाए, केहू कहीं मिलबे करी। हाँ, मुलाकात होइन जाई जवन है के। का? वाह, देखा प्रधान जी आवत हाँ। अरे हाँ। बस, बस, बस। काम बन गया, काम बन गया भाई, काम बन गया। प्रधान जी। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। और बतावा? और सब ठीक बा भैया। हाँ जी, अपन बतावा। और प्रधान जी? ठीक बा, खेती किसानी के काम बढ़िया बा? सब एकदम चकाचक का है प्रधान जी। प्रधान जी, अब से भगवान बरसे लाग है। हाँ, हाँ। हाँ, लेकिन एक चीज है। हाँ। प्रधान होय तो गाँव। अरे, कहते यहाँ कि गिरधारी भैया। बहुत नाही देखा, दुखिया गरीब को बहुत सुना जी प्रधान जी। ले, हाँ, काहे नहीं? मांगन कॉलोनी दे देता है। का किया जाए, सरकार के है, अपने पास नहीं, नहीं, प्रधान जी, हम लोग तो भगवान से मनावत या जब तक हम लोग जीबो करब, तो ओकर छोड़ के वोट वोट थोड़ो देब। प्रधान जी, देखिए, बहुत जरूरी काम रहा है। का भैया? यार, जात रहे दवाई के प्रधान जी, पैसा नहीं है जौन है, और 30 रुपया हमरे पास है प्रधान जी, आ 40 कम परत है प्रधान जी, दई देते जौन है, तो वह हो जाता। अरे, चल, देखी भाई। सुना थे सब तो काहे न दे दे 40 रुपया, कोनो बड़ी बात है का? अरे यार भैया, 40 रुपया मोरे पास रहबो हुआ, शायद आप भैया, भैया। चला प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। नहीं, नहीं, हाँ? प्रधान जी, एका बिल्कुल एकदम दिल दिमाग बैठा लिया। हम लोग तो हम लोग, हाँ, केउ को नहीं दे। ठीक है भैया, ठीक। क्योंकि इतना जो प्रधान जी, तनिक साइकिल दे देता, जाए दवाइया लिहे। चला ठीक बा, साइकिल ले ले, फिर घरे हमरे भेजवाई देहा, हम जाते हैं। अरे बिल्कुल बेफिक्र रहा प्रधान जी। हाँ, दे दा, ठीक। साइकिल पहुँचवा देब, हम पहुँचा देब। गिरधारी भैया जाए? हाँ, तू जा जल्दी, हाँ? दवाई लेके आवा। जा, हम जा। न चले पड़ी। नहीं, तू जिन चला, हम जाते हैं बहुत जल्दी। जल्दी जा, दवाई लेके आवा। हम यहीं रही कि हाँ, नहीं, तू यहीं रह। हाँ, जल्दी लेके आवा। कहूँ जाए ना, प्रधान जात हैं, जाए। हाँ, हम जाई? हाँ, जा। चल। जा। यार, ई ऐसी साइकिल प्रधनवा दई दिहे बाटे, ई साइकिल फाइकिल सब क्या बताई यार, चैनई उतरि जात है। हाँ, क्या बताई, ऐसी साइकिल दई दिहे बाटे, एकर उलट के चैन चढ़ावे कि सीधी चढ़ावे, समझिन में नहीं कि प्रधनवा का कही जौन है कि अरे यार, ई मेल साइकिल, प्रधनवा साइकिल टूट जाई भाई, तो बहुत गरियाई। चैन चढ़ाई ले पहिले तो बताई, चैन चढ़ाए के चाहे के है, दवाई के बताई के उसी पैसा लिहे यही जौन है, जान जाई दाई तो बवाल चढ़ी गई बा। लक्ष्मी माई, जल्दी से पहुँचावा, जल्दी पहुँच। ई घसटुआ कब का गवा यार, पता नहीं कितनी देर का लग जाता है। मैं बैठे बैठे कहूँ अकेले तो नहीं पिए लाग, हम समझ आवत बा। बहुत देर लागत है, कहूँ पी के हमें पानी न मिलाए दे। पता नहीं बा का निकाह करता है, हाँ? ऐसे कितनी देर लगा दिए, हम यहाँ कब तक बैठा रही बताओ। वाह, आवत बा, देखान बा, देखान बा। ऐसी साइकिल प्रधान जी दई देहेन आज की हमार निर्गत होइ गे। प्रधान का जनी कैसे एका चलावत ही यार, हाँ? ई चलबे नहीं करते जवन है, मैं का फिर चैन उतर गई। प्रधान होइ गए न कि गाड़ी नहीं ले पावत हैं ठेंगारू, इतना बड़ा कई साल से प्रधानी लड़त। ए यार, खड़ी रहू नहीं, आज समझ ल जवन। अब वहीं दुई पैक मार ले लिहे ही दवाई ले, सही होइ जावा। चैनई में जान फांसी के, ई कैसे होई यार, ई जायू न पाई, बड़ी बवाल बा। दरुओ ले लिहे यार, सब क्या बताई, एका लई जाती नहीं बा, चलबो न करी, कैसे लई चली? एक काम करते, एका रुमाली में लेई गठियाए, एका लेई हम टांग। हाँ, ये ऐसे चल न पाई, ये चल न पाई जवन है, एका जवन है। ऐसे टांग के लइके चलत है। गिरधारी गाछ का जनही जवन है, कैसे कैसे दारू लइ आवा जात। हाँ, गिरधारी भैया आराम से बैठा है, पिए के उनका पूरा। यार, आज प्रधान हमका परेशान कइ रहा है। आज प्रधान के साइकिलो घूम लेत बे खूब कान्हे पे लाद के। प्रधान जवन है, हाँ, गिरधारी भैया हमरे, अरे गिरधारी भाई, अरे यार घसीटू। अरे गिरधारी भैया, पकड़ा भाई। अरे पकड़ा। का पकड़ी? एको गो का? अरे दुन्नो पकड़ा। ये कौन 70 वाली है? 70 वाली, 70 वाली है भैया। ये भाई चलत नहीं रही, इतना चैन प्रधनवा कैसे चलावत है यार? अरे यार बतावा, कई साल से प्रधानी करता है, देखा था? साइकिल नहीं सुधरवाई पावत है। बहुत घसीटू भैया। देखो पहुँचावे जावा। अरे पहुँचावे का, पहले पी ले। हाँ, एका थोड़ा एका धरा इधर। हाँ, रुमालिया धर लेता के। हाँ? गिरधारी भाई रुमालिया निकाल। रुमालिया? हाँ। का करबा? अरे ले रहा, मान ला कौनो काम लागे, अब भाई पानी वानी पीबे, मुँह के थम पोछबे। हाँ, सही हाँ? बात है यार, तब कब्बे से पसीना गरमाता बहुत है। हम कब्बे से देखा था, तू उठते नहीं आया। अरे, पैदल होई के का करी? पीबा कहाँ? चला वहीं पेड़े तरे। हाँ, वही कह बा कि देखियो कि ना पाए। ओटे वहीं पी लिया जाए। हाँ, अब चल। चल, अब। चल भाई। चल, मिल जाए जहाँ प्रधान जी जियत रहा है। अरे, हाँ? सब ठीक रहा, लेकिन ये इनका साइकिल बहुत खराब कर दे गिरधारी। चला जाए, जब काम होई ते अपन उनके साइकिल से कौन लेने का है? हाँ। हाँ। अरे, ठीक। कोनो दिक्कत नहीं है, ठीक। पहले व्यवस्था हो, ठीक। फिर बाद में देखा जाएगा। ठीक, ठीक। हाँ? बैठा जाए? हाँ, बस देखा है, बढ़िया छाहा रहा है। बिछाई ली का रुमाली? हाँ? रुमाली बिछाई ली का? बिछा नहीं लेता है। हाँ? बिछा ले, बिछा ले। हाँ, ऐसे ठीक। हाँ। क्या तू रुमाली बैठ जा, हम ऐसे बैठ जाते हैं। चला, ठीक। बैठा, ऐसे बैठा, चला जाएगा। बैठा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। गिरधारी, हाँ। 70 तो लेके रहा। हाँ। पैसवा कहाँ रहा? तू गिलसिया कहाँ लिए? देखा, केहू जाने ही ना पावे। समझा था, पैसा रहा नहीं। हुआँ मार पी के फेंके रहे, दो गिलास लिहे, धोए लिहे, धोए के लेके चला आए, सब साफ सुथरा। दारू में के देखा था यार? हाँ? धोए हम। धोए बहुत एकदम विधिवत धोए। शायद हम ही नहीं जानी तो जानी का। चल, चढ़ाई दो, देखा तहीं चढ़ाई दो। हाँ? हाँ, हाँ। अब लड़ाई लिहा जाए, पिया जाए, ठीक है? हाँ, तहीं कायदे से चढ़ाई। अरे चढ़ावा ना, अरे लेकिन ज्यादा अढ़ाई जाए ना। अरे, एक तनिक बूंद चढ़ावा, और का? बहुत है यार। ठीक, हाँ, जाना ले, था। ले। हाँ, चला। ला, ला, जल्दी ला। ले। ला, ला, ला। ओह। टाइट में का? पानी नहीं डाए ना? पानी डाल देवा, हल्की हो जाए। हाँ, सही बात है। धीरे धीरे ला, थोड़ थोड़। ला, खत्म करो, खत्म करो, खत्म। मजा आ गया। अरे यार, हाँ? समझ लगी, का बताइए, कब्बे से हम तलबियान रहे। हाँ। देखत रहे, केहू दिखाई नहीं। अच्छा संजोग से प्रधान जी भेटाऊ गए। प्रधान जी भेटाऊ, बड़ा अच्छा संजोग रहा, तुहूँ आई है। हाँ, प्रधान जी आई, 40 दे दिए जना काम। अरे पूछा जिनकी एकदम। प्रधान ठीक है। हाँ, ठीक है ये। हाँ। जहाँ मिले थे कहीं तो देखा कर में सिंह जब करत रहन, प्रधानी लड़त रहन, हाँ। बहुत पियावत रहन। अरे पूछबे जिन करे। हाँ, दे देते। एकदम बदल गया तने। हाँ। जीत गया है। अरे। अब सोचा था कि छोड़ा जाए तब। अब फिर देखा जब प्रधानी आ जाए, फिर गाड़ी पीछे ले ले भाई लेके अब डहरिया में लोग हेरत रही, हाँ। खेत में रात को। अब मांगे के पड़ा था, पहले अपने दे दे, ले पैसा। तो ज्यादा नहीं है, 2 साल और बची है प्रधानिया। हाँ। खेत में रहबा, बगिया में रहबा, जहाँ रहबा, वहाँ पहुँच जाही, ला पिया ला, जा पी ला, है ना? कि नहीं, अब एक एक पैक तो हो गया थोड़ा से यार, जौन है घसीटू भाई, हाँ। बीड़ी मांग गया यार। बीड़ी पैसा ही नहीं रहा, चखनऊ यही मारा कुछ नहीं ले यार। परसों ही बैठे रहे, पिए रहे, पी के फेंके रहे यार। चखनवो कुछ नहीं ले, पैसो ही नहीं रहा ना। अरे चखनवा, हाँ यार, चखनवा कुछ नहीं लिया तू, तबे तो सोचत है काहे कम चढ़त बा। कुछ। अच्छा, एक काम करा। हाँ। काल हम लोग पिए रहे, नूने के साथे पिए रहे, नमक। अरे देख, देखा जेबवा में, जेबवा में, देखा, देखा जेबवा में। देखे देख। होई तन सही ही रहा। अरे तब तक एकदम मजा ही आया। यार, यार। अरे, धर, बस, बस, रख, रख। पहले बेका चाट रहा है। हाँ, अब देखा तड़बा। अरे। रुका, देखी बीड़िया है, यही कहूँ फेंके रहे हमारी बीड़ी। देखा, देखा, देखा। कहूँ ही कहूँ रही यार, भैया। कहाँ रख दे है? क्या फेंकी बा? ये परसों फेंके रहे, यह देखा। बीड़ी तो मिल गई, माचिस? माचिस तो नहीं न यार। हाँ, माचिस तो नहीं न यार। रुका, देखी हम। या, ये काड़ी हमरे जेब में। रुका, खोखा हम। खोखा देखा, खोखा देखा। खोखा हम ढूंढ लेई थी कहूँ। खोखा। खोखा रही का? यार, खोखा। देखा यार, कहीं पे। यार, घसी भैया, गिरधारी, देखा तू, मिलते ही नहीं ना। या भैया, या, या। अरे, आज जान लग कि अपन सब नसीबे के। अरे, बहुत सही बात, हाँ? बहुत सही बात। हाँ, आधा, आधा पहले। हाँ, अरे। यही बता कि हम लोग एक ही जोड़ी थी। कौन जगह मैं तो यही के जानी। आप बताए। नमक चाटे जा। बिल्कुल चाटेन जा। चाटे जा, बीड़ी पिए जा। केहू आवत तो नहीं? अरे के आई? केहू नहीं। तू देखे ना? हाँ, देखी के? हाँ। ये मजा आया। हाँ? मजा आएगी ना? अरे पूछा जी। एक पीबा? हाँ? अब पिया जाए। बिल्कुल। एक चीज और है। हाँ। तनके तनक पिया। एक जब साथे पी लेबे त कम नशा करी। तोका बताई दे घसीटू भैया। हाँ। गाँव में, हाँ। शहर चला जाई। हाँ। केहू के यार औकात नहीं, खड़ा हो सामने बोल लेगी। अरे, हाँ। क्या बोला था का? बोली ना, बोली का? गाँव के अपन नहीं बात करते। हाँ। हम डेबरा भर के बात करते हैं यार। ऐसे हमहू के ऐसे भैया, हाँ। जान ला, हाँ। अपन गुंडई, अपने तो, अरे, अरे गिरधारी, ये का है यार कि हम जौन है, अरे यार। के देखा ही ना यार। के देखा ना? आराम से, आराम से, आराम से, ज्यादा बैठ, बैठ। हाँ, ज्यादा हो गई का? चुप मार के, हाँ? बैठिए, बैठिए, बैठिए। बोला जी। नून चाटे जा, नून अरे, चाटे। नून चाटा था। तब गिरधारी भैया, लेकिन बहुत नशा होई कि भाई। अच्छे अच्छे देखत ही ना। हाँ। वह आवत है ना, तो रास्ता बदल देते, हाँ। कतमान चला। सही है। एक औकात में बोल दे का? हाँ, अके बोल दे तो ओकर जवाबो देबे। बिल्कुल नहीं। हाँ। ये सब कौन केहू, हाँ। देर फेर नहीं न कौनो। पिया जाता है, एक घूंट पिया ज्यादा। हाँ, ले बीड़िया पीबा। हाँ, बीड़िया पिया। नुनवा, नुनवा, नुनवा चाटे जाता, चखना काम भरपूर करता है। हाँ यार, मजा आई है। मजा आएगी ना? अब है कि हो जाए, अब कल के देखा जाए, कल का। काल भगवान मालिक है, है ना? हाँ। जाने भाई। के घरे उरे मनई ना आवे यार। के आई? बेटा, धीरे जी, धीरे जी, बैठ, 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 बैठ। के आई गिरधारी? बैठ, बैठ। हमरे तोहरे सिवा के आई यार? नहीं। के आई बतावा? अरे, तू आई के देर में का यार? तब हाँ। हम आपन पियत ही, के पियत ही यार? का बताई, काल दारू पी के रहे हैं। हाँ। मेहरारू से कहे लग, हाँ। कहा रोज दारू पिया था। हाँ। हमरे नेवल लग के भाई साहब। हाँ। खाना पीना बनाए रहन, उठाए ले गए पूरा कुकुरे के दे दिए। हम के ले, हाँ। आओ बे, आओ। हाँ। पूरा गाँव कुकुर बोला खिया दिए। के देख ले गाँव वाले, हाथ तक क्यों दानिया? वो हमें शराबी है यार, इसको अरे छोड़ो। यार, गिरधारी। है ना? हाँ। के खाए ले सारे, खाए ले। बहुत बढ़िया किया जौन कुकुरे खिया। अब उपवास करना, हम उपवास। अभी जान ले, कुकुरे क्यों कौरा देत नहीं। ले भी कुकुर, ले, आप कुकुर क्यों खियावत है का? क्यों नहीं पूछे वाला है भाई साहब? यार, मजा आ गया। मजा आ गया ना? अरे, मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। गिरधारी, पीबा बीड़िया का? गिरधारी भैया, नशा बहुत है क्या? हाँ? नशा बहुत। नशा हो गया ना? हाँ। नशा तो दारू नंबर 1 के। दारू नहीं, बांटिया लिया, दारू बांटिया लिया। का यार काका, कथक पार्टी चल दिया? अरे कुछ नहीं यार भैया, ऐसे दुन्नो जने बैठा रहे, हम लोग गिरधारी, अब यार एक खीर मंगाए ले है, और दुन्नो जने। आज 2 रोज से देखा था, रोज ये बैठा था, 2 दिन से। अरे ना। यार, कान का है ना, ये जान दे कि वाईफाई नहीं पावा, कि जानी नहीं पावा। तब और बच्चा का हाल बा? और ठीक है काका। हाँ, तब? तब सब बढ़िया है, देखत है, व्यवस्था होत है वहाँ। बैठ, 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 दो बैठ। पैक हम सबे खत्म कर डाए है बचवा। और किया, और और किया। बैठ ऐसे। कहाँ गए रहते? अरे गए रहे खेते में। गिरधारी भैया। का, तो का विचार बा तो? अरे लेबे? पिया बहुत। गिरधारी भैया, अपने लोग के होइन के समझा। हाँ। हाँ? जौन एमे बची है, हाँ। थोड़ के एक पैक होबे करी। हाँ। दे दे क्या? हाँ? दे दे, ले जाए पिए अपन। ले, ले, अब, हाँ? दे, ले, ले ले बच्चा, का यार? ले जा, जा, पिए। हाँ। जाई भैया। हाँ, जा। हाँ, तू जा, यो का याद करी? नुनवा। नुनवा। चखनवा चाहबे करी। हला, और देखा, और कुछ रहा नहीं ले। ज्यादा जी, हम और लोग काम लागी, हाँ। ला तनिक और ले जा। इतना ही ले बाबा, जा, इतना में अपन पी लिया, हाँ। ए, हाँ, गिरधारी भाई, धरा। नहीं ले बासा। धरा, धरा, धरा। फिर इंदर को पाएगा, नूनो बटोरे जाता हूँ। धरा। गिरधारी भैया। अब देखा नशा होई गए भाई। का करबा, चला जाए। ये, हाँ? एका खत्म करा, आवा चली। गिरधारी भैया, गिरधारी भैया। का यार? देखा नशा सब अब जो है, एकदम चरम सीमा पे चढ़ गई बा यार। हाँ? अब क्यों टक्कर हमार ले वाला बाबा? तो हमारो क्यों ले वाला नहीं यार? तो तोरे नहीं, हमरे क्यों नहीं ले पाए? एके जान ले गिरधारी, तू ज्यादा बोलता। बस फालतू ना बोला। फालतू गिरधारी हम ना बोला। फालतू जी बोला, हम इतना कहत है, हम समझो नहीं। गिरधारी देखा तोहका हम बहुत सम्मान करी थी, समझे था ना? हम तोहर को अपमान करते यार, हम तोहर सम्मान करते हैं ना। हमका पूरा गांव जाना था। अरे तो हमहू को पूरा तोहका क्यों नहीं जाना था? कहीं का क्यों नहीं जाना था यार? अबे तू हमका जानते नहीं। अब तू हमका नहीं जानते, समझ गया नहीं? गिरधारी देखा, जबान संभाल के बात करे। अच्छा, जितना कहो नहीं करे। अब का, तू खड़ा काहे होता है? खड़ा। का खड़ा हो? अरे तू तो यार खड़ा हो नहीं पावता, कहता खड़ा काहे होता, खड़ा काहे होता? खड़ा? हाँ। खड़ा तो 1 मिनट में हो जाइए। अरे घंटे खड़ा हो जाए बा। खड़ा, खड़ा, खड़ा बात जी करे। हाँ। हाँ। गिरधारी पिए के बाद। अच्छा हो जाए। गिरधारी देखा। तू बवाल कर देबा यार गिरधारी। तू जा यार, फालतू काम ना करा। गिरधारी, देखा तू। कॉलर में हाथ ना लगा, समझ लिया नहीं? गिरधारी, हम कम न समझा, हम छेड़छाड़ होता गिरधारी। यार गिरधारी, तू बवाल कर देबा यार। का बवाल कर जाता है? एक जान ला, बुस्कट तू हमार फाड़े है ना? हमारो फाड़े है। हमार तू बुस्कट फाड़ दे, हम ठीक होई ना। फोन करे कोई चीज, क्या कही ना? ठीक होई ना, हम प्रधान से बताई देबे का, जान ला। हमार नून है? हाँ। हाँ। तू अपन नून रखा, ये हमार माचिस आटे। माचिस तुहार ना हो, तू जा यार, जा, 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 हमको जा, जा। समझा? गिरधारी, अच्छा चप्पल हमार ले जा। तू जा, तो कहा दे, तू जा ना। गिरधारी, हम चला जाता ही, ठीक है। हाँ। लेकिन ये जान ला, अब दोबारा फिर हमसे तोसी मुलाकात ना होई। होई चाहे ना हो यार, तू जा। जाई फिर? नहीं, तोके जौन करत बने, तू कइ लिहा। करे बने तो जिन कहा। काहे, तू का कइ लेबा? यार, तू फालतू बोलत है गिरधारी। का कइ लेबा यार, बतावा? भाई साहब, हाथ जोड़त है, अब जिन बोला। जा, अच्छे अच्छे डेराइ जात यार हम। जाई? तोहार कौन बात है, जा। डेराए के ना कहा यार, समझा कि नहीं? अच्छे अच्छे डेरात ही, समझा? डेराए के ना कहा ना, जौन थरपाटा मारा वही ना, सारा नशा तोहार उतर जाई। गिरधारी, गिरधारी, समझ ले। आ गई हमका याद। हाँ। जा, तू जा, तू जा। हम जाते ही गिरधारी, जाते ही तोहार देख लेबे का जान। हम देख लेब तोहार। हम देख लेब, हम जाते ही। जाते ही आज हम बताउब इनका, आज हम बताउब, ये हमरे साथे जैसे करत है। गिरधारी के मारिन देई का यार? गिरधारी बहुत लौटा है, आज इनका मारिन दे। हे गिरधारी, गिरधारी, आज तोका हम बिना मारे जाब ना। तू हमका का समझत है यार? फिर आ गया। फिर का है के? बस तोका कम मारे ही। हाँ। बस तोका कम मारे है, बस तोहरा मैं बदनिया कइ जाऊँ। अब भाई तू हमका जनता नहीं है, क्या समझत है कि नहीं? अरे, हम आज हम तोका हम तोका मारब। प्रधान जी, ई चंदभान वाली कॉलोनिया काहे नहीं तू देवावत है? अरे यार भैया, सरकार का जौन गवर्नमेंट के हुआ है, उनमें बातचीत चलत गया, अभी 2 महीने के टाइम आया, देखा। वोट ले दाए तो बहुत तू बातचीत करत रहा, केस कराई देबो, कराई, बेचारा हमरे लगे कई दिन से आवत है। अरे तो अपने घर पे थोड़ी ना है यार भाई, सरकारे के भरोसे हमहू तो है कि अपने घर से देबे। दुनिया कैसे आइ गई यार? अरे दुनिया के आइ गया है, अब इनका नाम कटा है, अब इनका प्रक्रिया चालू है। खराब कर, इनकर कॉलोनी चाहे जहाँ से करे, तू का कहता, का? नमवा कब जुड़े थे? नमवा चाचा ऑनलाइन होता है, अब सबको नाम जुड़ावे के पड़ी भाई, अपने से तो। खर्चा बर्चा तो पैसा जौन कहा दे दे ना यार, खर्चा जितना लागत है, चलो, हाँ, चला, आगे दिखा। चला, दिखा। अरे लड़कियाँ। चला हो, देखा काहे पर झगड़ा करे है। बहुत लंबा मार के गए है। गिरधारी, तू जानत है का? हाँ? ये मारो ना, ये मारो बाहर। ए भैया। ए, ए, कहाँ तू कहिए? ए यार। अरे यार। कौन प्रधान? कौन प्रधान? कौन प्रधान आवत है? हाँ, कौन प्रधान? कौन? हाँ, कहाँ प्रधान आवत है? हाँ, कौन प्रधान है? कौन? तोहरे जैसे चिन्हे लगी दिन भर 72 मिलावत। और का? हाँ। गिरधारी। चिन्हब? हाँ? अरे प्रधान जी, अरे प्रधान जी, प्रधान जी। प्रधान उरधान के हम नहीं जानी। अरे हम चिन्ह गए प्रधान से। अरे प्रधान, तुहिन त प्रधान जी, 40 रुपया दिए रहे। हाँ भैया। नहीं, 40 दिए ना। नहीं, 40 दिए। कितना रहा? हमारे पास 13 रहा। हमारे पास? हाँ। हमारे पास कितना रहा? 17। 17। हाँ। 17। 17, 13, 19। नहीं। 17, 13, 19। नहीं बे। हाँ बे। 17, कितना 13, बता किया 14, है? 17, 13, 14। 14, कैसे 14? कैसे 19 हुआ? हाँ। कैसे 19? 21 होई कि नहीं? तो झगड़ा काहे? कैसे 19? प्रधान से जोड़ा ले। काहे बिना झगड़ा करा तू? ए, प्रधान। पहले तो बताओ, प्रधान। 17 रुपया इनके पास रहा। हाँ। 13 रुपया हमारे पास। 17, तू 16, हम इनका जो है। अरे! हमारे पास 13 है। हाँ। तोरे पास? 17 रहा। कितना भवा? प्रधान जी। 13, 30। हाँ? 30। 30? हाँ। कितना कम पाए रहा? 40। 40 से कम पाए रहा ना? हाँ। हाँ, प्रधान जी 40 तू लिहे रहा। हाँ। प्रधान जी तोसे अच्छा मनई केउ नहीं ना। तब 70 वाले हम लेके आए हैं। हमका मालूम है, 40 प्रधान जी दिहे, प्रधान जी से अच्छा कोई मनई पूरे गाँव में नहीं ना। नहीं ना। ए, प्रधान। परसीना पहले ऐसे करबा का? अरे यार। पिया तू लड़वाऊबा का? अरे यार भैया, मौसी दवाई के पैसा मांगे ने, कहन जात है भैया मेहरारू के दवाई लियावे, हो तो 40 रुपया दे जा। हाँ, अब हमका का पता यार कि ये लोग ड्रामा करिए पी के दारू। सुना पहले प्रधान जी, कौनो आज नहीं दिया है का? पैसा दारू पिए जो नहीं बोलत है। हैं? सुना हो? भिखारी भैया पूछ ले साथ। प्रधान जी नहीं दिया है। हाँ। परसाल जब चुनाव लड़ा रहे, वोट हम ही सबे दे। ये इनकर रहे, वोट दूसरे के दे रहे। लेकिन अब प्रधान जी, प्रधान जी का चाल। अब की बार वोट प्रधान जी के देखा है। गिरधारी भैया। हमार रहे, 40 दे रहे। 40 दिया है, हाँ। अब की वोट प्रधान जी के प्रधान जी के। लेकिन यहाँ भी तू हमसे अरबिजा ना करा करा। हमारा औकात देख लिया नहीं। हम देख लिए तोहरो। हाँ? हमहू तोहरो देख। अरे यार, तू लोग हमहू तोहरो देख। अरे, देखा, जान ला गिरधारी। चला ना, अब तुम प्रधान के सामने लफड़ा हो जाए। चल घरे, अपने घरे जा। चला। हाँ, प्रधान जी, हम घरे जाते हैं। जा, जा। इनका हरक लिहा। हाँ। इनका हरक लिहा, बोली ही ना। हम जी बोले। गिरधारी अब बोले ना। प्रधान जी कहा था, हम चला जाते हैं। प्रधान जी का सम्मान करत ही। चला, जा, जा। हाँ। जा, जा, जा। प्रधान जी का सम्मान करत ही। अब हम इनकर देख लिए। जाना, जा।